सेल्फी वेल्फी लइ लीना। चली देखी चला भाई, खाना वाना बनिगा कि नहीं बनिगा। अरे हमार तो मौजे मौजे, मौजे मौजे। जनतू बहिनी, अरे हमरे गाँव का रिवाज है, जौन पतोह खूब सइगर का दहेज लइके आवे, ऊ चुपचाप ससुरारी में आराम करे। यही खातिर हम कर रहन। हाँ बहिनी, हमका कहू कुछ बोलतउ नहीं ना। अरे का मटकनी, खाना वाना बनिगा कि नहीं बनिगा? अरे बनाई ली, सेक ले रोटी जल्दी जल्दी, तब सब जने अपना खाई। अब झिनकू के बप्पा, तुम हमरे ऊपर गुस्सा न देवाए ज्यादा, हाँ। देखत नहीं, बनात रहन रोटी। एक जनी महारानी या महारानी घर मा बैठी आराम फरमाई रही, आ झउआ भर रोटी सेक के हम रखी। वो महारानी का आराम फरमाए के लिए यहाँ शादी ब्याह करा गवा। बड़कई जेठानी खाना बनावे, छोटकई देवरानी आराम फरमावे। यह नियम चलत है तुम्हरे घर मा? देखा तू बहिनी, हमार तो करम फूटि गे, करम। अब ऐसी का मुँह घुमाए लिया, जवाब दिया ना जौन बताई थे। हो दिल दई के दिहातिया मा लावा पिया, दिल दई के दिहातिया मा लावा पिया। हो तुम तौ कहो हमरे महला दु महला, तुम तौ कहो हमरे महला दु महला, महला दु महला, हाँ महला दु महला। हाँ बहिनी, बियाह करे के बेर बोला कि हमार माँ महल बना, महल तैयार। अरे तुम तौ कहो हमरे महला दु महला, महला दु महला, हो महला दु महला। अरे टूटी मड़ैया देखावा पिया, दिल दई के दिहातिया मा लाया पिया, दिल दई के दिहातिया मा लाया पिया। अरे खाना वाना बनिगा कि नहीं? खाना बनिगा हुआ तो ला निखारा, हम अपने कमरा में बैठ के खाई जाए। देखा तू बहिनी, देखा तू बहिनी, दहेज पर कतना गुमान, कहाई में नहीं शरम लागत है जेठानी से खाना मांगे मइहाँ, कहाई में। अरे मटकिनी, खान नहीं देती मंझली का खाना, बैठ के अपने कमरा में मइहाँ खाए ले जाए। तुमहिन घर भर बिगाड़े हो, तुमहिन घर भर खोपड़िन पर चढ़ाए हो, नहीं तो ई तो एक्कै दिन में सुधरी जाए। ऐसा है, ज्यादा चिल्लाओ मत, खाना देना हो तो दे दियो, और नहीं तो फिर जाई हम अपने कमरा में। ऑनलाइन ऑर्डर करके हम खाए जानी, हमरे इतना रुपया है, हम खाए लेबे। महतारी बाप हमरे बैंक अकाउंट में पैसा दहेज में दिहिनी, जाए रहन हम ऑनलाइन ऑर्डर करके मंगाए लिए रहन अपन, अब खाए लिए रहन। रह दियो, धर रखा अपन खाना। देखियो बहिनी, मने तिनी का दहेज लइके का नहीं चली आई अपने नैहरे से, देवरानी जेठानिन का अदबै लिहाज सब भूली खाइनी। खोपड़ी चढ़ा लिए झिनकू के बप्पा घर भरेन का खोपड़ी पर। हम तो ई घर के नौकरानी आही, नौकरानी। कह रे मोटकी, ई बता पहिले, मंझली आई हुआ रोआवत कमरा में बैठी, खाना काहे नहीं दिया वही का? तुमहिन बची रहे बूढ़ा कइती लिए का? आओ खाना दई था बाई, खाई जाए सब जनी, हुरे जाए। एक बात बता बुढ़ंचा, हमका नौकरानी समझे का ई घर की नौकरानी? जब से जौने दिन से ओका बियाह होई गवा, का अबे तक का नई नवेली नहीं रही, अब खाना नहीं बनाई सकत है। बता, हम खाना बनाई फिर परसी के दई, तो जाए बैठी के कमरा में पहुड़ी के खाई जाए। सबेरे से का करिस, खाली कुछ नहीं, वहाँ मोबाइल लिहे वीडियो देखन जुटी चलावत है, कहूँ इंस्टाग्राम पर यहाँ रील डारत है, कहूँ फेसबुक में रील डारत, यह लगाए है सबेरे से। आ हम हियाँ नौकर की तरह गोबर करगट बहार बटोर भैंसी का हरहा पानी सब कुछ करी के आन, त हियाँ रोटी बनाई तो ओका परसी के दई तो खाए बैठी के। एक बात बताई बुढ़ंचा, सबसे ज्यादा गलती तुम्हार, सबसे ज्यादा तुमहिन चढ़ाए, तुमहिन वही का चढ़ाए अपने खोपड़ी पहिया। नहीं हमार लागे ना तो हम एक्कै दिन में वही का सुधारी दई। अब्बै सबेर है, अब्बै सबेर, अब्बै सुधार दिए वही का। आ नहीं यहाँ के रीति बन जाई आगे का। अबे इसे छोटी वाली देवरानी के बियाह देवर का होई त फिर वह इतना नौटंकी झाड़ी, फिर त हम पूरे घर भरन के नौकरानी बनत फिरबै। हाँ, अरे बतिया तो सही नहीं कहत है। अबे ना सुधरबै त फिर इसे छोटी जब आई जाए पतोह त फिर वह तो बिगड़ैल होई जाई का देख के। वह तो कही तो ओका समझाओ बुझाओ, ओका काम पर लगाओ शुरू करो अब। आ झिनकू के बप्पा, तुमहू एक बात सुन लियो, तुमहू ज्यादा टिकी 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 ना करा करो हमारे और हमें देवरानी के बीच में। यहाँ ये हमार घर का घर गिरस्ती वाला मामला है, गृह मंत्रालय वाला। ये हम पंचे संभरबे, एमा तुम्हार पंचन के कौनो जरूरत नहीं, अपन ड्यूटी करो, अपन जौन है मजदूरी करो। का भा बुढ़ंचा, समझ में आए गए तो जाओ, का कमरा से बुला के लाओ। अब इतना आटा रखा है, थोड़ी बहुत रोटी सेके ना, आ ओई का लगावा काम पहिया कह दियो, आए बैठी के सेका आए। चल अच्छा मटकना, हमका दे दिया, हम तो खाए लई बैठी के, निखार दिया दो ठे रोटी और साग खाए लई बैठी के। खाना तो तुमहू के ना मिली झिनकू के बप्पा, जहाँ लेटे चुप्पी लेटे रहो, हाँ, तमीज से। अबहिन जाए तो ओका मंझली का यहाँ बुलाए के लेके आए तो बनावा यार रोटी। देखे बहिनी, घरी भरी हमका उल्लू बनाए हैं, घरे भरी। हेलो, हाँ, सब्जी और एक प्लेट बटर की रोटी कर देना, पैक करके 1 घंटे में भेज देना। ठीक है, ठीक है, पेमेंट ऑनलाइन हो जाएगी, पेटीएम से भेज दो। कई रे बहुरिया बोल, अरे तोर जेठानी काम करत है, आ तैं बैठ के हियाँ आराम करत, तोरे शर्म नहीं लागत है? सासू माँ, आवाज नीचे, आवाज नीचे करके बात करो। जनतू नहीं ना, तना दान दहेज लइके आएन है, हैं? हमार महतारी बाप तना दान दहेज दिहिन है, तो ई खातिन दिहिन कि हम हियाँ चूल्हे मा हियाँ रोटी बनाई, रोटी? ई तो गलत बात है ना, दान दहेज दिहिन तुम्हरे महतारी बाप, तो एका मतलब थोड़ा है कि घर मा काम ना करिहो। बस सासू अम्मा, बस, आवाज नीचे करके बात करो। हम कहि दीन, हमसे चिल्ला के ज्यादा कौनो जरूरत नहीं ना। अब ज्यादा हमसे काम, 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 काम मत बोला करो। काम करवावे के होए तो काम करवा जाए अपनी बड़की बहू से। हम काम ना करबे, हम दान दहेज इतना लइके आएन, तुम्हारा घर भरी गवा। आराम से बैठ बैठ के खा जाओ सब जने। एक काम करो, अपन दान दहेज जौन लाई हो ना, सब अपनी महतारी बाप का बुलाओ, बुला के सब दान दहेज लौटा दियो। हमका भैया दान दहेज ना चाहिए कि दान दहेज लइके आई तो काम ना करिहो घर का। का कहे हो, दान दहेज लौटार दई? दान दहेज लौटारे खातिन मिलत है? दान दहेज लौटारे खातिन कब द्यात है? नाहीं बच्ची, सही तो कहती अम्मा, तो का हम नौकरानी हन का, तो तुमका खाना बना बना खवाई, आ पूरा घर का कुल काम धंधा करी, भैंसे का हरहा चारा पानी करी, गोबर करकट करी, और ओके बाद आई हुआँ से सब करके खेते हारेस करके तो तुमका जौन है खाना रोटी दाना बना के खवाई। आज का तुम ऐसे कर रहे हो, काल का छोटकई देवरानी ऐसे आई तो वह इतना करी, तो के माने जौन है कि हम घर के सबके नौकरानी बन जाबे? तो फिर रह दे, दान दहेज का कौनो जरूरत नहीं। सासू अम्मा ठीक है तो कहती, अपने महतारी बाप का बुलाओ, ट्रैक्टर हम पंचे करे दे, लदवा के सब भेज दियो, हमका पंचन का ना चाहिए। सुन लिया बहुरिया, दान दहेज से हमसे पंचन से कौनो मतलब नहीं, समझ गई? अगर तुमका काम धंधा नहीं करे के है, तो एक काम करो, ट्रैक्टर बुला बड़का, इनके दानो दहेज भेजवाओ, इन्हें उनका भेजवाओ, इनका कौनो जरूरत नहीं घर मा। अरे बाप रे बाप, सोचेन है तना दान दहेज लइके जाबे तो आराम से बैठ बैठ के खाबे, आ सास के ऑर्डर जमउबे और जेठानी का आराम से बढ़िया बना बना पउबे। त हियाँ तो सब उल्टे होइ गए, इनका तो कौनो लालच नहीं दान दहेज का। अगर हमार महतारी बाप सुन के कि एक्को काम अपने ससुरे मइहाँ नहीं करती, तब तो हमार महतारी बाप हमका अउ मरिहैं। इससे अच्छा का करी, काम वाम करे लागी, नहीं तो फिर हमार जीव के जहमती नहीं, ना तो ससुरे वाली रह जाबे, ना तो नैहरिया वाली। हमार भाई सुनिहैं तो भाई तो हमार झोंटे पकड़ पकड़ उखाड़ डरिहैं। का सोचतू बेचारतू बच्ची? बोलाई ट्रैक्टरवा कहीं, बोलाई, आ तुम अपने मम्मी पापा से बात कराओ, हमार पंचन के बात कराओ, लइके जाए अपन, तुमहू को लइके जाए, तुम्हारा दान दहेज जौन आवा सब लइके जाए। अरे नहीं बड़ी दीदी, हम काम करबे घर का, मम्मी पापा से बात करे कौनो जरूरत नहीं ना। चलो चलो, हमका जौन काम करे के बताओ, चले करी चले। बच्ची बड़ी जल्दी लाइन मा आई गई। तो भैया बाबू बहिनी होरे, यह वीडियो कैसी लगी कमेंट मा अपनी अपनी राय दियो, जरूर बतायो। यह वीडियो बनाई है, एक मैसेज है सब लोगन कहियाँ, आजकल की देवरानी ऐसे ज्यादातर कर रही हैं, दान दहेज लेके होती हैं तो कुल घर का काम धंधा नहीं करती। यही लिए प्यारा सा संदेश है, ऐसा ना करें। चाहे जितना दान दहेज लेके आवे, लेकिन ससुराल ससुराल होत है, मायका मायका होत है, काम धंधा तो करइन के परत है। तो बस एक प्यारा सा छोटा सा संदेश रहा है। और आप लोगन का कैसी लगी, अपनी अपनी राय जरूर बतायो वीडियो मइहाँ, और कमेंट करके जरूर बतायो, लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो। दिव्या आरबीएल चैनल हमरे चैनल का नाम है, और फेसबुक मा दिव्या आरबीएल 2 चैनल का नाम है, तो जाके हुआँ फॉलो करो, हमका सपोर्ट करो, आप लोगन से विनती है। तो आप लोगन की प्यार और सपोर्ट की बहुत ज्यादा जरूरत है, और बहुत बहुत दिल से आप सबका पूरी वीडियो देखे के लिए बहुत बहुत दिल से एक बार फिर से धन्यवाद।